भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे रक्षा बंधन को निभाना। ए सुन, चुपचाप बैठी रहे, ढेर के गाना जिन गाओ, बड़ी मया नहीं भैया मेरे राखी के बंधन को निभाना। हाँ, यहीं उतार देबे हूँ पेड़े तरे जाए गाना गाए, समझे नाहीं, गीत गौनई करे जिन। इतना मेहनत से साइकिल चलावत ही, हाँ, और खाए खाए मोटान में बैठी बाटे, कहूँ रेमिया न बर जाए। का भवा, लगा मरचा, हाँ? होइगा, टटाई गया? का भवा, बतउबा? बड़ा मरचा लागत है तोहरे, अपने नैहरे के भाई बापे के अगर हम बात कइ दिया ना, तोहरे बहुत जल्दी मरचा लागत है। हे सुन, मरचा लागे तोरे अम्मा के, हमका मरचा उरचा नहीं लागत, समझे कि नहीं? तब काहे चिल्लात है? गावना तो हम गावत रहे खाली अपने भैया बिना, हाँ, तब काहे चिल्लाई लागे है? हे सुन, वह दे एक ठो पेड़ देखात बा, हाँ, वैसे तो पेड़ वो बा हइये नहीं, उतर जा, वहीं जा बैठ के गाना गाओ, दुइ चार मेहरारुअन के बुलाए के, समझे? हम साइकिल मोड़ी जाई अपने घरे। हाँ, बड़ी भैया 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 मयान यहाँ गीत गावत यहाँ रस्ता में, जैसे पहुँचे के बाद ऐसे तिजोरी खोल के अड़ाइन देही। हाँ, कटी चवन्नी छिड़कबे न करही। हाँ, ऊपर से इनसे पैसा मांगी कि बहिनी तई 5 ठो रुपया देते, जाए पार्ले जी ले आए, जीजा यहाँ उनका पानी दे दे। आ सारे हमरे हियाँ कुकुर खाते पार्ले। हाँ, एकरे सारे खियाँ जाए थे तो पार्ले देत है। बतावा, इतना गिरा दिन होइगा बनवारी के। कहा था कि दिमाग मत खराब करा, अब फिर तोहार दिमाग खराब हुआ बा। त्योहार दिन आज आए है, आज एक दिन तोहार मूड खराब होई गवा, हमरो मूड खराब करत है। कौन त्योहार रे? एका त्योहार कहत हिन? एका लूटपाट दिवस कहत हिन, समझे? त्योहार तो पहिले मनावा जात रहन, भाई बहिनी के प्रेम रहन। अब पहिले न फोन कइ देई, हमका ई टी टाही न देबे त राखी न बांधब। चला कट्टी। आजकल लूट मार के दिवस होई अब बस, और कुछ नहीं। भैया कहीं सरऊ, हमका टोने के राखी बांधे, अब बहिनी कहे, हमका बनारसी साड़ी 10,000 वाला टेबे कि ना टेबे। बड़ा त्योहार त्योहार लगाए बाटे, एक हफ्ता बाटे, हाँ, आजे से चली जात बाटे रक्षाबंधन के नाम पे। कौन त्योहार? त्योहार त्योहार के नाम पे एक हफ्ता पहले से जाए हुआं डेरा डाई, और साथे साथे हमहू के लई जात बहु रौनी, हाँ, बिट्टी आए, बिट्टी आए, बिट्टी आए, बिट्टी के बोलाए नहीं घरे में, और मेहमान आए, फूफा आए ना, ओका ढकेल देहन हुई, जहाँ गोरू बांधा जाता है, तहीं झाड़ू मार देही, कहीं भैया कलहे लीपा है। हाँ, अब बिट्टी के बढ़िया बढ़िया पकवान खियही, बाद में कहीं जा, ननवार गदेला कहीं जा, पूछ ले, फूफा खाई, अगर खाए तो खिचड़ी डाल दे रे बिट्टी। हाँ। अरे तो हमरे चार भाई हैं, इन्हीं सबके व्यवस्था न करे के पड़ी का? हाँ? आ चला जल्दी जल्दी बजारे, मिठाई लेके बाटे है, अबे रक्षाबंधन लेके बाटे है, समझक नहीं? हाँ? यहो मुसीबत आई है, हाँ? अबे चला, देखा बढ़िया मिठाई कौन है। अबे आजकल मिठाई सब का होता है, सब एक ही बा है, हाँ। हम कहा था ये चला बजारे में देखा जौन VIP दुकान होई ना नंबर 1 के, वहीं रोका साइकिल, वहीं मिठाई लेबई अच्छे से, राखी लेबई 200-300 भरे में। करे झिनको के माई, ई कौन मिठाई है रे? हाँ, हमरे बाप दादा पूरा गांव जवार, हाँ, ई मिठाई आज तक पउबे नहीं भएन। एक एक से मिठाई सब केहू खाए, कलकत्ता के मिठाई खाए, हाँ, गुजरात के मिठाई खाए, हाँ, साउथ इंडियन के खाए, लेकिन ई कभू नहीं खाए। कौन मिठाई है रे? तोरे नैहरवा में जौन मिला था। बतावा ले, हमरे बाप दादा हरे, हाँ, पुरनिया हरे, मर गएन, अउ ओहन गुड़ से दुआ खाए खाए, कभू एका पाएन नहीं, हाँ? अतई कहत है VIP मिठाई, ई कब लॉन्च भई रे, हाँ? तोरे हियाँ के सब केहू, हाँ, एक ढेला गुड़ो नहीं मिलता है, हाँ, खाए के पानी पी लें, हाँ, और रक्षाबंधन के दिन VIP मिठाई ले जाबे, हाँ, हाँ, जैसा रहन, तैयो एक से एक कुड़ुम हन, हाँ, कबो बिस्कुटो नहीं जुहात है, सब की खाए लें। बियाहे बराते जाते तो सुखवा से लखत रहते कि दो चार दोना मिल जाए घरे ले चले मेहररुअन बरे। अब तू रक्षाबंधन के नाम पे उन्हन सारन के VIP मिठाई खेउबे। चला, VIP हमहू खिवाई, हमरो नाम बा बनवारी। वो हमरे पैसा का, बतावा, बनवारी के पैसा के VIP मिठाई खरीदाई और खइही हमार सारेन, खाए ला खावा सारे देखी थी। तब केकरे पैसा खरीदवाई, हाँ? और का हमरे कौनो और मनसेधू है निका तोरे छोड़ के? हमका नहीं पता कि तोरे कई मनसेधू हैं, लेकिन हमरे एक मेहरारू बा बस, हम ये जाने थे। बस ढेर के बकवास मत करा, बस कहा था कि चला अच्छी अच्छी मिठाई खरीदा बस हमरे भैयन बिना। इतना VIP Rakshabandhan ले चलबे VIP मिठाई, हाँ? अब पउबे का? 11 रुपया, 21 रुपया, बस और का? आवत के एक आठ ठे धोती दे दी, हाँ? जौन वह परजा वरजा पाए रहे होई, वह धोती यहाँ घरे से वहाँ घरे जात रहत है, फिर तुहूँ ले जाबो, केहू के दे देबो। 21 रुपया, 11 रुपया पउबो करबो, हाँ? यहाँ बनवारी के हियाँ पैसा का पेड़ फड़त है का रे? जौन फालतू में ले चली उड़ाई हम ससुरारी में, हाँ? बहुत होइ गया, अब 1 रुपया ना दे, समझे कि नहीं? जब देखा तब भैया बरे, भैया, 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 बट तेरी भैया की। तो हम उहाँ राखी बांधे जात ही कि अपने भैया हरन से कमाई करे जात ही? जौन देत ही नी तौन लई लेई थी प्रेम पूर्वक। ए सुन, ढेर के पैसा लुटाओ जिन, समझे कि ना? एक से कमाई धमाई बा नहीं, हाँ? केहू से एकड़े तेकड़े कह के 200-400 रुपया दिन भरे में लहाई लेई थी बस, हाँ। जना हुआँ रेलवे में ही नौकरी लगी बा ना, बनवारी के लगे, हाँ, पैसा का पेड़ फड़ा बाटे, चला लुटावा। ऐसा है, सोन पापड़ी खरीद ले, समझे कि ना, सब एक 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 खियाए के, और 5-5 रुपया वाला वो जौन सोख्ता वाला राखी आवत है, वह ले ले, अब बांध दे। 21.5 रुपया देबे करही, और का? हम ना, हम सोन पापड़ी लेके ना जाबे, हमार इज्जत गड़ जाई, समझा कि नाहीं? हमका रसगुल्ला और कलाकंद, अब काजू कतली, ई तीनों चीज चाही। अब तोहका काजू कतरी ले बरे गुजरात जाई, सूरत का, हाँ? यहाँ नाहीं मिला, समझे कि नाहीं? अरे कलाकंद तो मिलबे करत है ना। कला और कंद, कला तई बनाए ले, कंद चल देखी बजे सब्जी मंडी में ले ले एक आध किलो, बस होई जाई कला और कंद। बड़ी चली बाटे मोटकी, कलाकंद खियाई सारेन के। मुँहनउ बाटे रसगुल्ला खाए, खाली चेहरवई बा रसगुल्ला, करियवा रसगुल्ला है, बस खाए लाए मुँह बा, इज्जत बा सारेन के रसगुल्ला खाए बरे। 4 आना कहूँ तोरे हाथे दे नहीं कि दीदी जात बाटे, बल्कि ये सोचत रहते कि दीदी जात बाटे कुछ देहत नहीं। हाँ, मुँह बाए रहते लड़कन के ठेल देते। हाँ, आधे रास्ता तक बुआ जाती है, बुआ जाती है, बुआ जाती है, जब तक बुआ 10-20 रुपया, 50 रुपया ना रख दे, तब तक लौटते नहीं लड़कन। और लड़कन जैसे लौट के जाते, वैसे मार के छोड़ लेते, कहते, "दे बे, शाम के सब्जी लई आई, खावा जाए परिवार भर।" अरे रुका, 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 या देखा रक्षाबंधन के दुकान और मिठाई के दुकान देखात बाटे। हाँ, कोनो बढ़िया दुकान देख के रोका त लई लई त चली। ऐसे रोक दे, हाँ, इमरजेंसी ब्रेक मार दे ताकि रिमिया उमिया बैठ जाए, जवन बा वैसे मुरचा लगी बाटे, धोए हुए नहीं है, हाँ, जल्दी जल्दी उतलहली पेले रही, का करी? मनइयन को दबाई दे का, निपुट जाए, आ ताकि सब मिल के मारे ही रक्षाबंधन हो जाए। हाँ, बड़ा भैया भैया बखान करता है, सारे बियाहन में एक मोटरसाइकिल दे दिए होते, तो आज ई दिन देखे ही ना पड़त। खींचत खींचत देखा था, मुड़े पसीना गोड़े पे चला गया। अब पहुँचा तो सबसे पहले बिट्टिन के ऊपर फाट पड़ी सारे सब। हाँ, हम करके पूछबे न करही, ये तो गुस्सा ही लागा था। अरे रोकत ही, रोकत ही रे, हलबुलान बा बड़ी आए। अच्छा भा हम चलावत ही, कहीं तई चलावत होते ना, दुई चार मनई के निपोर भई होते। अरे रोकता नहीं ही, हाँ, दुई तीन दुकान पीछे चली गई बाटे है। अब बाजार छोड़ के रोकबा का? एकदम पूरा बाजार जब डक जाबा तब। तो का करी? तोका कौनो पसंद ही नहीं आवत बाटे। हाँ, अबहीं एक कैती से सब देखबे, फिर बाद में कहबे यह लेबे। हाँ, अब देख, यहाँ ही मिठाई की दुकान है। हाँ, जा मिठाई ले ले। हाँ, बस सोन पापड़ी ले। अच्छा, खाली मिठाइये लेबे, रखिया ना लेबे? हाँ, अरे हमका उतारा पहिले तो बताई थी ना हम। तोका का दहेड़ी वाला को उतारे का? उतार तेरी की। अरे अब तुहूँ अउबा हियाँ कि हुआँ धोखे से खड़ा है, जाए के लम्मा। अरे हम साइकिलिया ना रखाई का? हाँ, तोर बाबू रखाई? हाँ, या सारे तोरे नैहरे में इतना चोर है कि साइकिल के हैंडल अगर पकड़ के दोस्त ए ओरे ताकत रहा ना, तो हैंडल पकड़े रहबा बस, हैंडल के मुठिया में बची, पूरी साइकिल सारे गायब कर दी। इतना ससुरारी में हमरे चोर हैं। तै जवन करे को कर। अरे हियाँ अउबा, हम खरीदत हई, तू पैसवा देबा तबई तो ना, नहीं तो का केहू उधारे हमका सेतन दे देई का? अरे काहे ना दे दी, भैया बनाए लेहू के, हाँ, दे दे, भाई बहन के रिश्ता होता, दे दे। देखा था कौनो सारे दिखाते नहीं है, और गोहराओ कर्कश आवाज में, हाँ, जैसे हमरे ऊपर चिल्लाते वही मेल के चिल्ला, देख पूरी दुकान, पूरी बाजार ऐसे फाट पड़े, जे मालूम है भूकंप आइ गया। अरे केहू है दुकान वाले भैया, कहाँ गया? का रे, तै मिठाई राखी वाले के बुलाए, हाँ? ये कहाँ के भिखमंगा आ गया? देख तोरे परसिया में होई चवन्नी दे दे। तोरे हियाँ नैहरवा में सब भिखारिये यहाँ यहाँ। हाँ बताइए बहन जी, क्या चाहिए? 1 किलो गुड़ दे दे सारे, गुलगुला बनाओ एक बार। भुखान में तोर बहनिया। हाँ बताइए बहन जी, ये दुकान हमारा ही है, बताइए बताइए क्या चाहिए? अखिनी ना ऐसा करा, पहिले एकदम बढ़िया सस्ता टिकाऊ चार ठुनु राखी दिखाई दा। देखे, एनही की तरह सस्ता, सुंदर, टिकाऊ, खूबसूरत। हाँ, बस एक ही चीज कमी बा, खूबसूरत नाहीं, बाकी सारा जौन गुण बा, वही मेल के राखी दिखाओ। हाँ, भारीपन, ताकि इनकर भैया इनके राखी के तरे दबाई जाए, हमेशा दबान रहे, एहसान के तरे जैसे वैसे इनके राखी के तरे। ठीक है, ठीक है। अरे, हमारे यहाँ मार्केट में सबसे नंबर 1 दुकान है। हाँ, 3 पुश्त से राखी बेच रहे हैं। हाँ, सबसे बढ़िया। अरे, लीजिए बहन जी। अरे भैया, और महंगा वाला नहीं बाटे है, ई का सस्ता वाला दिखावत है? जवन बा लई ले, ढेर के तीन पाँच मत कर, नहीं हम जात ही। हाँ, देर होत बा। अरे बहन जी, इससे महंगा राखी और कोई नहीं है। हाँ। अच्छा, कितने कितने का है ई? आपके लिए खाली 300-300 का लगाई दे रहा हूँ बस। 300 रुपया राखी, हाँ, कि पूरा? 300 का एक। वाह, 300 के लूटता हुआ एहसानो लागत बा। ऐसा है बहन जी, 1200 रुपया हो रहा है, 1000 रुपया दे दीजिए। सुन बे, चिलगोजर, 100 रुपया ले, चारों दे दे बस चुपचाप। हाँ, 25 रुपया के राखी पड़ी, 21 रुपया मिलबे करी, वहू में घाटा ही जात बाटे। हाँ, 4 रुपया घाटा जाबे करी। अरे भैया, दे दा जौन बाटे है, पूरा दे दा, इनका कहा दा। अलग अलग कलर का दूं कि एक ही कलर का? अरे नहीं, एक ही कलर के चार ठुनू दे दा। ठीक है, ये लीजिए, पन्ने में पैक कर दिया हूँ। अरे भैया, और कलाकंद बाटे, मिठाई बा का? हाँ, हाँ, है, 1000 रुपया किलो है। 4 किलो लेई तो 4000 बन जाई, आ मिली तो साला 21 रुपया। ए, सोन पापड़ी बा का? हाँ, हाँ। का भाव बा? 150 रुपया किलो। एक पाव दे दे। एक पाव का करबा? अरे, एक पाव में कम से कम 10-15 ठे चढ़बे करी, पूरे परिवार खानदान भरे के हो जाई, आ ना होई पाए ना तो तोड़ तोड़ के सबके ऊपर छिड़क दिए, और का। अरे नहीं भैया, कलाकंद रहा दे, लेकिन जौन नंबर 1 की मिठाई होई तोरे खिया, लेके आवा उहे 4 किलो ता। ये लीजिए। अला, ला भैया पैसा। अरे पैसा कहाँ पाए, तोरे लगे कहाँ से आए है? अरे तोरे जेबवा से 100-200 कई के निकाले रहे, और का? चल लौट के घर, तब तोर खबर ले थी, चोट्टिन कहीं के। हला एक झोरा में भर ला। बैठ फटाफट चली। अरे रुका, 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 रुका। ऐसे कैसे रोक दे, हाँ? रुका तही। अरे माई रे माई, गिर गए। अरे बाप रे बाप, कमरिया हमार टूट गई है। कहा तही रोका तही, हाँ? पहुँची बा तब भहरान पड़त बाटे, केतन जल्दी जाई ओलियाई जाई, हाँ? केहू आ हो, अरे केहू आ ससुरारी वाले, केहू देखाते ही नहीं बाटे। आवा एका उठावा।